हाय रे मोरी मइया, हाय दादा, ई कुल काव होई गए बपई। ई तो घरा हमार कुल बहराई गए बपई। अब हम कहाँ रहब रे दादा? यही मेर के आन्ही पानी नाई देख रहेन बपई। न पक्कवे बचा, न छपरवे बचा, अब हम का करी रे बपई? अरे ई का ललका, ई का होई गए मोरी मइया? ई तो तोहार घरा कुल बहराई गए बपई। ई कुल कैसे भय ललका? काव बताई हमार बड़की जिज्जी। देखते ही कवन अफतिया फाट परा हमरे पे बड़की जिज्जी। घरा दुअरवा एकदम नास होई गए जिज्जी। कहूँ उठे बैठे लायक नाई रह गए जिज्जी। मर मर के बनवाए रहन, पूरे जिंदगिया कमाई लगवाए रहन जिज्जी। एक्के मिनट में कुल नास होई गए। का करबो ललका, ई कुल तो ऊपर वाले क हाथे में है, जवन चाहे तवन करें। अब हमार का होई हमार जिज्जी? तू चिंता ना करो ललका, जैसे रहा तैसे फिर होई जाई तोहार घरा। कैसे वैसे होई जाई जिज्जी, अब हम कहाँ से बनवाए पाइब फिर घरा? चिंता ना करो ललका, हमरे सब मिलके बनवाइब तोहार घर। ठीक है जिज्जी, इतना तो सहारा दियो। अपने देखत हियो, कहूँ बैठे के जगह ही नाई रह गए, यस मेर घरा बहरान हमार। उ तो हम देखते हैं ललका। कैसे तू जानियो जिज्जी कि हमार घरा गिरी गए? और केउ नाई आए ताके जिज्जी। इहे जात रहन दखिनहिया किहाँ, तब देखेन कि ललका घरा गिर गया, चली देखी। लागत है दखिनहिया नाई जान पाए, नाई जरूर आए होत ललका। हाँ जिज्जी, तू सही कहत हियो, दखिनहा लागत है जान नाई पाई। अच्छा ठीक है ना ललका, चली थे हम घरा, वैसे दखिनहियो के बताई दियब। अरे जिज्जी, दखिनहा आई गई, पिछवा देखो अपने, आई गई दखिनहा जिज्जी। अरे हमार जिज्जी, कैसे ललका घरा गिर गए दादा? अरे दखिनहा, जौन कल्हिया अन्हिया पनिया आ रहा, वही में बहराई गन के घरा। ऐसे अन्हिये रहा जिज्जी। तब ललका कहाँ उठी हैं, बैठी हैं, कहाँ रही हैं जिज्जी? ये चिंता तो हमहू के दबाया है दखिनहा कि काव करा जाए ललका खत्ती। ना हुए तो सब जने मिलके इनके घरा बनवाए दिया जाए, कुछ उठे बैठे लायक होई जाए, ना हुए एक्के कमरा बन जाए, फिर आपन बनवावा करिहैं। हाँ हो जिज्जी, सहिए कहत हियो, थोरे थोर सब मिलाए दिया जाई, बन जाई एक कमरा। तोहरे सब हम्मे खत्ती केतना सोचत हियो दखिनहा, बड़की जिज्जी। किया है हमरे सबके और ललकी, केका खत्ती सोचा जाई? ना हमरे बिना तोहार चली, ना तोहरे बिना हमरे सबके चली। सही कहत हियो हमार बड़की जिज्जी। अच्छा तब चला जाए अब दखिनहा अपने घरे, हमरे सब राय बाट करा जाए पैसा कौड़ी के। जावा जात है ललका, जस होई तस तुम्हें बताई। चलो दखिनहा, चला जाए। चिंता ना किहू ललका, हमरे सब फिर आइत है। देख के चली दखिनहा, नाई कहूँ बल्ली उल्ली में बझाई जाओ। हाँ जिज्जी, देखी चलब। काव बताई, ई मोटकी सुबेरे में सुबेरे केकरे घरे चली जात ही। कब से हम एकर इंतजार करीत है, देखाए नाई परत ही मोटकी का। हम काव समझाई रोजे रोज, तबाह होई गई ही एकदम से। इहौ नाई समझत कि कौनो जून बियर से केहू के घरे मोहारे निकरी। पता नाई कान कहाँ चली गए। का हो बनवारी, तुहू कुछ सुने है? हम तुही का देखत सुनत तबाह ही, और कुछ काव सुने के बाकी रहि गए। हम्मे सुनब बंद करो, और कुछ सुने हो कहित है। नाही कौनो बात है, बताओ का होई गए, बताओ ई। ललका का पूरा घरा गिर गए हो बनवारी, अब का होई? अन्हिया में कुछ नाई बचा, को दाना ओकर पूरा घरा ढही गए। सही हो मोटका, हम तो जानी नाई पाएन। कौनो मेर कुछ बर व्यवस्था कइके ओकर घरा बनवाए दिए का हो बनवारी। सही कहत हो मोटका, कुछ न कुछ तो करही के परी। कहाँ रही आखिर ललकी? देख लेबो बनवारी, तो आस गिरी जाई, कौनो ठिकाना नाई है ओकरे हसाई। हमहू दखिनहिया गए रहन, कहन घर के कौनो चिंता ना करे, हमरे सब मदद करब। ठीके कही हो मोटका, कम से कम एतना अकिल तो है तोहरे। अकिल तो हइया है हमरे, बिना अकिलिए खाएन हम। तू अपने ही मेर सबका समझत हौ। काव रे मोटकी, काव कहे, हमरे अकिलिए नाई है? बिना अकिलिए खाई हम? तोहरे अकिल से चलित है हम? नाई हो बनवारी, ई कुल बात नाई है, ई कुल छोड़ो, ललकी के ध्यान दियो। ठीक है मोटका, ठीक है, ध्यान दई जाई ललकी पे।